बहै पुरवाई मोरे लागै अलसाई, इहै मन कहै नैहर चली जाई, इहै मन कहै नैहर चली जाई। बहै पुरवाई मोरे लागै अलसाई, बहै पुरवाई मोरे लागै अलसाई, इहै मन कहै नैहर चली जाई, इहै मन कहै नैहर चली जाई। बूढ़ा से जाई अब्बै झगड़ा मचाई, बलमु का लइके अलग होई जाई, बलमु का लइके अलग होई जाई। अरे बूढ़ा से जाई अब्बै झगड़ा मचाई, बलमु का लइके अलग होई जाई, बलमु का लइके अलग होई जाई। देखत अहा बहिनी, भिनौखा से आए के हम हियाँ धान काटत हई, और बाकी सब जनी वही घरहिन में मजा करती हैं। ई बतावा बहिनी, का मोटकई के अकेले गर्जी परी बा? का मोटकई अकेले कुली खाथिन? बतावा बहिनी, अकेले हम धान काटी, ये सब जनी मौजे वही घरे में। सोचे रहन बहिनी, धान के कटाई शुरू हुए के पहिले चली जाब नैहरे। हाँ, ई धान पिसान काटे पीटे से मिल जाए छुट्टी। मुला जौन ये बनवारी हमरे यहाँ, बनवारी हमरे दहिजरा का पूत, उनकी जाति त हम और कहूँ नाई जाए पाइत। कहिहैं चली जाबू त माई का खाना के बनाई के दे, माई का सेवा के करे? अरे का हमरन भरोसा है इनकै माई? और तो दुइ दुइ पतोह है, काहे ना उनके सबसे कराई लेती? बतावा बहिनी, हमहिन घरहू करी, हमही बहरवो करी, ऊपर से कौनो गिनतिउ नाय। यही के मारा कहत है बहिनी, थोरै थोरै कूटी पीसी, थोरै थोरै खाई। अरे थोरै थोरै कूटी पीसी, थोरै थोरै खाई, बलमु का लइके अलग होई जाई, बलमु का लइके अलग होई जाई। सही कहत हई बहिनी, अब हमसे ई अंधियर देखि जाति नाई ना। हाँ, ई बतावा बहिनी, तोहरे सबके घरे ऐसे हुअत है कि एक जने आवे खेते में मेहनत करे और बाकी सब जने घर में मजा करे? अरे जीजी, के मजा करत बाय? वाह देखा, चटकीला आई गई हंसिया वसिया लइके। अरे चटकीला बहिनी, ये नहीं हमरे घर का मेहरारू है। देखत अहा, भिनौखा 4 बजे बुढ़िया हमका उठाए दिहिसी, कहिसी जा सहादा काटा। अब बुढ़ंचा हमसे कही कि तू चला, अब्बे हम ललकी दखिनाही के पठावत हई। मुला देखत अहा बहिनी, 8-9 बजे के टेम हुअत बा, अबहीं एक्को मिला भतार काटिन देखाई नाई परिन। ई बतावा हो चटकीला बहिनी, का खाली हमरे अकेले गर्जिया परी बा कि हमहिन पूरे खेतवा के धनवा काटी? अरे जीजी, गर्जिया हइये बा तब त काटत अहा। अरे उनके सब जनी गर्जी हुआ तब औतिन न काटे। हे जीजी, एक बात जानत अहा, ई कुल कमी तोहरे बूढ़ा का हुए। हाँ चटकीला बहिनी, सही कहत अहा, बूढ़ा का हमरे कमी हुअबै करे। सोचा अब्बे तोहरे बूढ़ा पठौती उनके सब जनी का, त कैसे ना औती हो उनके सब, कैसे ना औती? जानू जीजी, तोहार बुढ़िया खपड़िया चढ़ाए बा तोहरे देवरानियन का। हाँ, तबे तो तोहार देवरानिया तुमका मछिया पदवो बराबर नाई जानती। अच्छा हे जीजी, एक तो वैसे हमका देर होइ गए बाटे, अब जात हई हम, नाई और देर होइ जाए। आई हाँ बहिनी, इतना घामे में खेतवा ले जब आइन है, तो कम से कम दुइ तीन पहाटा तो काट के जाबे करी, नाई कवन फायदा इतनी दूरी आए। अच्छा चलत हई हो जीजी। अरे मोरी बहिनी, चटकिलिया सही कहत बिया। हमार देवरनिया फुरै हमका नाय कुछ समझतिन, अउ न डराबै कराथिन। हे, ऊ के आवत बा? हमारी नंदिया हुए का? चला बहिनी, कम से कम केउ दाना पानी त लइके आवत बा। आवै दिया बहिनी नाश्ता पानी। हमहू बहिनी अब्बै खाए पी लेबै, अउ तबके यही धाने में ओलर के सोए जाब। वही सब जनी घरे मौजिहैं, त हम हियाँ खेते में मौजब। चलै, का हम केहू ले कमी हई बहिनी? हमरन गर्जी नाय परी बा कि हमही चली मारी मारी काटी सबका हिस्सा। अरे मोरी मैया, ई त फुलगेनवा हुए। अरे का हो मटका चाची, अकेला अकेला काटी डावत अहा धनवा? का करी हो फुलगेना बहिनी, हमरे कुल घरे उछिन्न होई गए। तो काटी ना अकेले। उछिन्न होई गए? अरे काकी, अबहीं हम देखेन तोहार दुनो देवरानिये, तोहार तोहार नंदिया, सब जनी बैठी बैठी पलगवा पकौड़ी खाती रहीन, और तू कहती हा उछिन्न होइ गई। का कहू फुलगेना बहिनी, पकौड़ी खाती रही? हाँ काकी, इहे अबही हम देखि के आवत हई, सब जनी बैठी बैठी खाती रहीन पकौड़ी और खूब हंसती रहीन। वाह देखा बहिनी, हमका खेते पठाई दिहिस बुढ़िया भतार काटी, और जनी के पकौड़ी छानी छानी खवावती बिया। अच्छा कहा फुलगेना बहिनी, हमरे नंदिया हमरी ताई नाई लेके आवत बा पकौड़ी वकौड़ी, पानी वानी? नाही काकी, केउ नाई आवत बा। हम तो कहबे किहन है कि चला हम चलत हई अपने खेतवा, अपने बाबू के ताई दाना पानी लइके, और तुहू चली चला अपने बड़की भौजी के ताई चाह नाश्ता लइके। तब का हो काकी, कहत रही पकौड़ी ना पकौड़ा लइके जाब उनकी मोटकौ की ताई, वही झुराए दिया वही घामे में। अरे का होई गा हो काकी? अरे कुछ ना हो फुलगेना बहिनी, तोहार बतिया सुन के हमरे हाथ टिहकाई गा रहा। अरे मोरी मैया रे, राम दे बहिनी, भिनौका से कुछ खाए नाई हई, हमरा रांघनी आवती बिया। हमार भतार काटिन वही घरे में पकौड़ी खाए खाए मजा करती हैं। ए काकी, जा तू भाग जा घरे। हाँ, और का, बतावा ले भला। का अकेले तू ही खाए लिया थू कुल भतवा? उनके सब जनी नाई खातिन जवन कटवावे नाई आवती हैं। उहे करबे करब फुलगेना बहिनी, उहे करब। बस 10 मिनट और देख लिया थई, देखी पकौड़िया वकौड़िया लइके की जान आवती हुए। और 10 मिनट में अगर पकौड़ी वकौड़ी लइके ना आइन, तब जान लिया हमहू ना रुकब खेते में, तुरंते घरे पहुँचब। हाँ, चली जाई काकी, चली जाई। अच्छा काकी, अब हम जाई, नहीं हमार बाबू लखते होइहैं, भुखान होइहैं, वनहु सबेरवे के आवा हुए। हाँ, हाँ, जा फुलगेना बहिनी, जा, जा अपने बाबा के दाना पानी करावा, जा। देखियो बहिनी, देखियो भतार काटिन के, हमका पठाई के हुआँ पूड़ी पकौड़ी काटती हैं। तबै तो कही बहिनी कि आज काहे देखाई नाई परी नक्को मिला, एतनी देरी होई गा। बस नेट 10 मिनट और देखब, ओकरे बाद हमहू होइ जाब फरहर। देखी तो आवती है कि नाई। अबहिउ नाई देखाई परी भतार काटी। राम दे बहिनी, भूखिया के मारा धनवा काटे में नाई मना लागत बाय। अरे ना धनवा कटावे अउतिन भतार काटी, कम से कम हमका दनवा पनिया तो दइ देतिन। अरे हो देखा, वाह केउ देखान तो। अरे ई तो दखिनाही हुए। आइ गई भतार काटो, आइ गई। अबहीं के जूनी भई तोहार। अरे अबहीं सबेरे तो बाय, का करे अबहीं आवे लागी? आए हो तू 12 बजे। ए बड़की जीजी, बहुत ज्यादा हमका गुर्रायु ना, एका बताइ दिया थई, हाँ नहीं तो। घर में हम ओलर के सोवती नाई रहन जानिउ। अपना तो सोई के उठा थू, और मजे से खसक लिया थू खेते में। चाहे हियाँ धान काटा और चाहे ओलर के सोवा। अब घरा जे रहा था, उहे जाना था कि केतना सुख मिला था घरा में। सबेरे से 1 मिनट बैठे छुट्टी नाई पाए है। उठते भर मा दुआर महार बहारन, चूल्ही चौका बहारन, सैतन पोतन, खाँची भर बर्तन धरा रहा, वका मांजन, कुल घरन का चाह नाश्ता बनाई के दिहन ढकवलिन, फिर खाँची भर बर्तन मांजन, फिर दाल बनायन, भात बनायन, सब्जी बनायन, रोटी बनायन। एक जनी बुढ़ंचा जवनी है, दांत नाई ना मुला चटनी बहुत ही खात है, उनकी ताई चटनी पीसन। एक तो एक ठो नीन भर के गदहरा बा, वहू ना केहू देखैया बा कि देखत हुए। वही में वहू का हगौनी शौचौनी। एक दाईं दूध दूध पियाए के सोआयन तो हम कहन लाओ चली जाई खेतवा, तौली के जागे गवा। फिर ओकरे बोकवा लगायन, तेल मीजन, दूध पियायन, तब जाए के कहूँ निधर के सोवा, तब वही लागे आवत है। जब छुट्टिया पाउब तब ते आउब हो जीजी। अरे हमारी बहिनी, ये तो ददाई एक्कै सास में एतना भाषण दइ दीन, हमार तो बोलतिये बंद होइ गए। सही कहा बा बहिनी, आजकल के जमाना में चाहे तुमका कुछ आवत रहे चाहे ना आवत रहे, मुला बोले बराबर आवत रहे, तो जान लिया कि तोहार एकदम से मामला फिट बा। तो करे दखिनाही, इतना देर के बाद आउबो किहू, तो कुछ दाना पानी नाहीं लेके आए हमरी ताईं? अरे बड़की जीजी, अबहीं तू दाना पानी नाहीं पाए? के लाए के देहे बाय? के लाए के दिही तो पाए गए। जा भगवान, ललका जीजी तो कहीं कि अब्बे हम लइके जात हई, अबहीं लइके आई नाहीं का? ललका भतार काटा अबहीं अपने नाहीं देखाई पड़ी तो का दाना पानी लइके है हमरी ताईं? अच्छा गुस्सा ना हो बड़की जीजी, अउतिन होइहैं ललका जीजी लइके, जानियो। 2 मिनट इंतजार करा, अब्बे अउतिन होइहैं। चली हम तबले काटी धनवा। हियाँ भूख के मारा जीव जात बा, और एक्को जनी दाना पानी नाहीं लवैया है। लिया आए गई ललका जीजी। करे ललकी, तहु नाहीं लाए है हमरी ताईं दाना पानी कुछ? दाना पानी? अरे जीजी, कलुआ के बुआ लाई नाहीं तोहरी ताईं दाना पानी? वो तो खड़ी रही। जा भतार काटो, एक जनी आई तो कहे ललकी लइके आए, और तू आई तो कहती है कि कलुआ के बुआ लइके आई है। लागत बा आज हमें मारी डरबू, भूज डरबू यही घाम में सब जनी, भूखे पियासे। लागत बा बड़की जीजी बहुत कस के भुखाई भी हैं दादा। अरे बड़की जीजी सही कहत है, कलुआ के बुआ निखरी है दाना पानी लइके तोहरी ताईं। बस 10 मिनट सबर करा, बस अबे अउती होइहैं। देखती है बहिनी, आपन आपन टंकी भरी बा, तो इनके सबके गति गम्मे नाहीं न कौनो। आ हमार चाहे भूख के मारा जियरा निखर जाए। अरे बड़की भौजी, ऐसे कैसे तुहे भूखन पियासन मारे दिया? लिया हम लाए गए दाना पानी तोहरी ताईं। अरे बहिनी, लावा हाली हाली, लावा हाली दिया, हम खाए के पानी पी, बहुत जोर हमरे पियास लाग बा, बहुत जोर भूख लाग बा। हे लावा बहिनी दिया, लावा दिया, पकौड़ी उकौड़ी खाई हाली से। हाँ ना, लिया भौजी, लिया, लिया खा। ई का? 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट? हाँ, इहे तो लाए है। अरे बहिनी, जवन